पहचानो भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। सुनो सबकी, करो अपने मन की। दुनिया में यहाँ कोई ऐस नहीं है जो तुम्हरे काम के यहाँ सही बताई। वो कामे में यहाँ तमाम तमाम गलती निकारत रही। तो ऐस काम करो जिते समाज के यार हित होए, अहित न होए, तो वो काम तुम बिना सोचे करो, उके लिए कोई राय लेके जरूरत नहीं है। तमाम दुनिया में उदाहरण हैं, जतने जने दुनिया के सुनिन, वे लोग सक्सेस नहीं होइ पाए, सफलता नहीं पाइन। एक आदमी साधु बनि गवा भैया, साधु बन के वो एक नदी किनारे गए, पहुँचे गए, तो हुआँ पर यहाँ पत्थर पर यहाँ अपन सर रख लिहिन, सोए गए। चार जने हुआँ ते निकरे, देखिन, कहिन, "भैया देखो, बाबा बन गवा है, लेकिन अभी तकिया के मोह का नहीं गवा है।" तो वही सुनिन बाबा जब, तो तकिया फेंक देहिन, पत्थर फेंक देहिन। तो एक जन कहे लाग, "देखो, मतलब बाबा बन गए हैं, लेकिन अभी गुस्सा नहीं गए।" तो वो अब सोचे लाग, अब का करे? तो उठ के वहाँ तन्ना चल दिन, कहिन, "इत्तिर हम नहीं रुक पाए।" तो एक जने आगे मिले, कहिन, "कहाँ तन्ना जा रहे हो, कहाँ भागत जा रहे हो, बाबा बन गए, इतना गुस्सा में?" तो कहिन, "जौन हम काम करी तो लोग उल्टा बतावत हैं, यह काम हम जिंदगी में पहले करी थे, जब बाबा नहीं रहन, तो सब बतावा करत रहन, 'यू न करो, वो न करो,' तो हम कहेन, 'बाबा हो जाए, तो भगवान के भजन करबे।'" तो कहेन, "हाँ, यह बात सही तुम कहो, तुम भगवान के भजन करो केवल, दुनिया पर न सुनो। दुनिया की बातें सुनी हो तो तुम्हारे अंदर क्रोध पैदा हुई और तुम्हारा मन भक्ति में नहीं लगी। तो अपन मन भक्ति में लगाओ, दुनिया के सुनाई रहाई दियो।" यह कहानी और है। बाप, बेटा और एक गदहा, तीन जने जात रहे। बाप रहे, बेटा रहे, गदहा रहे। तो या गाँव तेने गुजरे, तो गाँव वाले कहे लाग, "देखो, कतने बौखल हैं सभी, गदहा साथे लिहे हैं और दोनों पैदल जा रहे हैं, ये मूर्ख हैं।" तो वो सबको सुनिन, कहने, "यार, ये तो भाई गलत बात है, हम लोग मूर्ख हैं, तो लाओ गदहा पर बैठ लीन जाए।" तो बाप सोचिस कि लड़के के लाओ बैठार दे, हम पैदल चले। तो लड़का के यहाँ गदहा पर बैठार दे, चले लाग। आगे दो चार जने मिले, कहिन, "देखो, कतना कलयुग आए गवा, हट्टा कट्टा लौंडा गदहा पर बैठे और बाप के यहाँ, बूढ़े बाप के यहाँ पैदल चला रहा है, बड़ा कलयुग आए गवा।" तो यूँ जब सुनिस लड़का, तो भाई उतर लिहिस, बाप के यहाँ बैठार दे गदहा पर, चल दिहिन। थोड़ी दूर या गाँव और पहुँचे, तो गाँव वाले देखिन, कहन, "अरे देखो, अपना बैठ हैं, बाप अपना बैठ हैं गदहा पर यहाँ, और लड़का के यहाँ कढ़ाए मारे डार रहे हैं। बताओ, लड़का के बैठारे के रहा है, अपना बैठ हैं।" तो कहिन, "यार, पीछे लड़का के बैठाए रहन, तो हमका सब कहते हैं पैदल चलो, अब हम बैठन तो कहते हैं लड़का के पैदल चलाओ थे।" तो दोनों जने बैठ लिहिन, लड़का को बैठा लिहिन ऊपर, चल दिहिन। आगे दो जने मिले, कहिन, "देखो, घोर कलयुग आएगा, ये सब पापी हैं। देखो, गदहा पर दो दो जने बैठ, अत्याचार कर रहे हैं लौंडे के ऊपर, गदहा पर यहाँ, ये लौंडे और बाप मिलके गदहा के ऊपर अत्याचार कर रहे हैं।" दोनों जने सुन, कहें, "यार, ये तो बड़ी गलत बात है, आप सब कहते हैं जानवर पर अत्याचार।" तो उतर लिहिन दोनों जने। तो कहें, "जो पैदल चले थे तो लोग कहते हैं, एक जने बैठे थे तो कहते हैं, लड़के के बैठाए थे तो कहते हैं।" तो दोनों जने गदहा के यहाँ उठा लिहिन, गदहा के यहाँ उठा के चल दिहिन। आगे चार जने मिले, कहने, "अरे देखो, कतने बौखल, मूर्ख, गदहा बैठे वाली सवारी उनका लादे जात, उल्टा गदहा बने हैं, गदहा पर बैठ लें तब जाएँ, और गदहा के लदे घूमत।" तो कहे के मतलब यू है, दुनिया में आप चाहे जौन काम करो, चाहे जैसे काम करो, तुमका टोंके वाले तमाम मिल जइहें। तुम्हरे कामे में यहाँ गलती निकाले वाले बहुत हैं, कामे में यहाँ सहयोग करे वाला कोई नहीं है, गलती निकाले वाले बहुत हैं। तो भैया, कार्य अपने हिसाब से अगर तुमका सही लागत है, अच्छा है, सामाजिक कल्याण में है, तुम्हरे हित में है, किसी का कोई आपत्ति नहीं है, तुम्हरे काम में तने कोई के यहाँ कोई प्रकार के नुकसान नहीं हुई, तो वो काम अपने बिना सोचे समझे करो और उतना कोई सलाह ले की जरूरत नहीं है। और जो सलाह ले हो तो भांत भांत के गलती कमी निकाल के तुमका काम में तो रोक दे हैं और तुमका लक्ष्य प्राप्त नहीं हुई। दुनिया हर काम में केवल गलती निकाले के लिए तैयार है। तो अपना काम होशियारी और समझदारी तने करो। बाकी पहचान तो गए हुए, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं भैया।